देखत हो एक भाषा। देखा, हम का करी? हरिओम, हरिओम, हरि नारायण। हरिओम, हरि हरिओम करे आए बाटू हियाँ। काहे मारत, हम कहते ही? अरे ना करब ना। तोहका का करे के है? हुआँ चार ठी मनइया। कहाँ एका लग जाती है? ज्यादा एका ना खोला, निमोना भी ना। हमार पैंटवा वैंटवा कहाँ धरे है? पैंटवा घर में रखे ही धोई। अब मनोजवा कहाँ गा? का जानी कहाँ गा बा, सबेरे देखा ना दुआरो मोरो, का जानी कहाँ घूमत है। अब उनका लिया के जाए के है, हमका देखे हुआ दुलहिन, तो अब उनके पता ही नहीं ना। बुलावे के परे। अउ मिठाइये जौन काल ला रहे। मिठाइये तो लड़कियन खाए लेहेन। तोहका एक काम कहे रहे का धई द्या ना। आ संझवो खाएन, सबेरवा जौन बची रही थोड़ के हमहू खाए, बहुत नीक रही। मिठाइये लाई ले आऊँ बजरिया में दूसर। तई देखा ओका कहाँ बा? जा तही देखी है। कहो। हाँ? कहाँ गइन मनोज? हम मनोज के रखावत है तो का? अरे यार, ई कौनो भाषा या तोहार बोले वाली? अरे उहे मतलब का हम रखावत ही, हम तो गएन कुल्हरी लेके तब। आ तुहू ना तैयार भे? उनका देखा जाता है लड़की के हमरे बिना। अरे उनका बरे देखा जाता है तो घरे के मनई, दुई एक मनई रहिहैं कि न रहिहैं यार? हम ना जाब, हम बियाहे में वहीं चलब बस। बियाहे में नाहीं चले के परे। अरे कहे है उनका हम तीन जने आउब यार। खाना वाना बनाए होइहैं हमरो हिस्सा ना। अरे यार हुआँ सब लखात हाँ। जा देख भैया, जा मनोज के देख। ये लौंडन के हम का कही? यह एक काम है सारे, कहीं लकड़ी चीरा फाट गई तो। का हो? हाँ। चला। कहाँ? अरे लड़किया देखा है। के के हो? के का ना, अपने बियाहवा भी ना। हम बियाह उआह ना करब यार, तू बात करता है, तू कैले? रणुए रहबे? हाँ। बात सब तैयार हाँ, बताए ना यहाँ का हमको। का भवा? के भेजे है तोका, पहले ही बतावा। बाबू, हेरत रहन हमसे कहीं जा लाया हुआ, उनको बुलाई। एक काम कर यार, तू बियाह तू कैले यार। पगलान हा का, बड़ा तू है यार। आ तो का भा यार? ऐसा ना होत। वैसे यार हम बियाह ना करवइया ही, सही सही तोको बतावत ही। रणुए रहबे? हम रणुए रहवइया ही यार। जानता है? हाँ। हम शादी न करब, हम सधुआ। चाहे जौन करा, चला बाबू से बताए दे, हाँ, तोहरे चक्कर में अगुआ आवे वाला है। अगुआ आवे चाहे पगुआ आवे, हम सधुआब से सधुआब, शादी बियाह ना करब, जाके बाबू बता दे, ठीक है? हाथ पउबे बाबू मारिहैं ना, सब करबे। हम बियाह ना करब यार, तू जा कइ ले। हम कहाँ, पहले बड़ा तू है, हम। नाही जा, हम ना करब बियाह हुआ। चला यार। कह दिहिन ना जाब ना, निकल ला यहाँ से। पूरा चीर उड़ाया फिर। हम पूरा चीर के तो हुए। बाबू। भले तू लौट गया यार। का भा? ए, इतनी बेर होई के का करत रहे? अरे, वही नाटक करे यहाँ, का करी? का कहता? कहता हम बियाहवे न करब। हैं? हाँ। काहे का? पता है, कहता हम सधुआब। सधुआइहैं? एक ही दिमाग खराब है, हमका लागत है। लकड़ी चीरत हाँ वहीं, गुलरी कु हो। का करे? पता ना। एका हम का करी? यही के मारा एका हम जल्दी कतो जाए ना दी, ज्यादा वही कतो साधु आ जइहैं चार ठे, उनके लगे बैठ जाए, जोगी फकीर आ जइहैं, उनके लगे बैठ जाए। हमसे कहन तुहिन कैला ना हो, हम कहे बड़ा तू है हम। करिहैं वो, कैसे ना करिहैं? जा लिया क्या बा? अउते ना यहाँ जगह तो रहे है। जा कह दे बोलाओ तहाँ बाबू। आ नाही हम आउब तब वहीं हम लतियाउब का दे रे। का करे, ई हमरी समझ में ना आवत है। आ तोका बोलावे पठाए तो का कहत हा कि हम ना करबे बियाह? बियाह हम करबे। काहे? हम सधुआब, सधुआब। का? हम सधुआब अकेल बस, अलख निरंजन। अब घर दुआर कुछ दिन में छोड़ छाड़ देब हम। होश चेत मा आहत है कि कुछ गांजा भांग पे खाए यहाँ? नाही, एकदम ठीक है, एकदम मूड फ्रेश है, एकदम दिमाग में एकदम फ्रेश है एकदम। अब घर दुआर कुछ दिन में त्याग देब, बाल ब्रह्मचारी, आ जंगल में चला जाब, कमंडल लइ लेब, संसा, राम राम जपब बस। शादी बियाह के चक्कर में वहाँ छोड़ दे तू बाबू। देखत हो एके भाषा? देखा हम का करी? हरिओम, हरिओम, हरि नारायण। हरिओम, हरि हरिओम करे आए बाटू हियाँ। काहे मारत हम कहते ही? अरे ना करब ना। तोहका का करे का है? हुआँ चार ठी मनई आए होइहैं, ओकर नात रिश्तेदार जुटा होइहैं। हाँ, यहाँ तो हम का करी, कह ले ना, दूसर अपन लड़के दिखा ले। दूसर लड़के तो काहे बरे, तो वो दिना कहे है कि जो रुक जा, बोला जिन, समझ जाऊ ना। पहले मार के बियाह ना होता है, समझा देता ही। अपने लड़की कह दूसर लड़का हेर ले। चुप। जब हम कहत ही वो दिन तोहका कहे, हुआँ चार मनई के बीच में कहे, कहाँ कहे है? अरे कह दे रहे हाँ, तोहार इज्जत खातिर हाँ कह तो दे। यह इज्जत बनवत है? जब वही दिन तो कह दे होते तो बस, बस, मारा जिन, बेटवा। माई, सुना। देख ले इनका। देखत है, तू बदमाशी करता है। काहे 5 दिन तू हम आने हैं? अरे माई, इनके हम इज्जत खातिर हुआँ हाँ कइले रहे। ये कहे ना, आ तू हाँ कइले, हमार इज्जतिया बचाइ लिया, हम हुआँ हाँ कइले है। अरे तो यार, ते और इज्जतिया तू खो दे है, ओकरे चार ठे मनई आए हैं, वो का कहिहैं? हैं? माई, कुल मिला के हम बियाह ना करब, हम सधुआब। तू साधु होबे? हाँ, हाँ। देखा या, देखा या, इतनी बड़ी बड़ी रखा ले ही। हम ना आऊ बोलाए कि उतरवाए दे, बियाह होए तोहार। काहे का हम आने हैं? हम माई बियाह ना करब, छोटकऊ ये न करवाए दे बियाहवा। करा दे पहले बड़का एक होत है, तब छोटका एक होत है। ना, ऐसा कुछ ना है। सुन ले पहले, ज्यादा बकतही हमरे सामने जिन कहना है भाई, मारत मारत आज मारब हम तोहका, हम तोड़ डाउब। एक जान ले, अब वही आवत हो यहाँ अगुआ, हम का जवाब देब उनका? अरे नहीं से पूछा। हरि ओम, हरि ओम, हरि नारायण। अरे, हरि ओम, हरि ओम, हो, हरि ओम, हरि ओम। हमका लागत है गांजा वांजा पिए हैं। का रे, गांजा पिए थे? हैं? नाही। भगवान के और का आँख ऊँख लीला में देखा था, मस्त ही एकदम। माई। तू मारे के काम कहे है, लेकिन हमसे देख ना जा, जे मारा थी तो। जाना, तू जा बेटवा, बियाह कइले। एक काम करा बाबू, हम बतावत है तोका तरकीब। उनका कह दे दूसर लड़का हेर ले। अरे तुही ना आए बाटू बतावे बरे दूसर लड़का हेर ले हो। सही बतावत है तो तोका मजाक लागत है। हम कहत है ते बोल जिन। हमें है कितना लौंडा कहत है घूमत है, उनका करवा दिया। हम कहत है बोल जिन त एका जान ले बस। जैसे यार नौटंकी के है, ऐसे वह दिन तो जाबा जिन करते इनके साथ हुआ। हम ना करब बियाह, तू कइ ले आपन, हम ना करब। अरे हमका करे के होत, तेतना बेर न लागत। कइ दा उनकर बियाह करी। बियाह ना करब बाबू। हम कइ लेब बियाह। अरे यार, एका का करी हम? का करबे, कहत तो वहाँ कइ ले। हम कइ लेब बियाह। अरे उनका जय राम जी। जय राम, जय राम भैया, बैठा। का बा, तैयार ना होत गया? अरे भाई, हम का बताई? हाँ। या ये ससुर के नाती अब कहत हम बियाह न करबे। अब हुआँ सब टेंट सेंट लाग गा है, सब खाना पीना बन गया है। अरे। फोन केहे रहेन हमरे लगे कि लिया के आवा। जय राम काका। जय राम, जय राम। अबे तू जय राम ही करे आए बाटू। मारिस नाक कटा लेता है, यह जान ले तू। कहत बा अब हम बियाह न करब। अब का कीन जाए फिर, ई तो बेइज्जती वाली बात होइ जाए। अरे यार, बेइज्जती वाली बात है यह यार। अब एहमा हमहू दोषी बनब कि कैसे अगुवाई केहे यहाँ। अरे अब हम का बताई यार, इहे सब होत न, इनका का करे का है, इनका घरे में बैठे का है, हमका तोहका बहरे चार मनई बीचे में उठे बैठे का है ना। अब कवन हम जवाब देब भाई? अरे भैया, लड़की के बाप डंड तवान बोल दे, हर्जा खर्चा भराइ ले। ओका इनका का करे के है? ये नहीं देइहैं जहाँ से मर्जी कहे। ए का देइहैं, देखत क्या है, पट्ट से जवाब दे दीस। एक काम ना करते हैं। हाँ। छोटकाई लड़की को कह दे। हाँ यार, कहत तो सही है। हाँ? कहो, चलो तो हिन देख लिया। ताई जिन बोले, ताई जिन बोले, कहा ताई। देखे तो देख ले बाबू, लेकिन हम कह ना पाउब बियाहवा। का बा तोहका? हम अंते देखे ही कतो। ले, अब का कीन जाए? भैया, अब हम का बताई यार? फिर आपन जैसे समझा करत जाया। अब जात है हुआँ जौन अब हमका कहिहैं सुनिहैं, अब ओका साहब और का बताई? एक काम करा, बता दे, उनके कॉलरा पकड़ लेहे बा आज। हाँ। और का? कुछ न कुछ यार बहाना मारे के परे जाने। अब जात है जैसे समझब। जा जैसे समझा भाई, हाथ जोड़ता ही, गलती तो हो गया है, हाँ। लेकिन अब भाई ठीक है, जात है, उनका कौनो न कौनो जुगाड़ बताओ। हाँ, बता दे, हाँ, कुछ हैबी दैबी पर ये। चुप! ए काका, सुन बे पहले। अरे यार, तोहार नहीं सुनो। छोटकऊ के हमरे रिश्तो ताई जल्दी लाया। अरे यार, ई पगला गया है, का एका बांध देई हम पेड़े ओड़े में, हमका लागत है। आजा पेन बा। माई, एका समझाए जा, हम कहत है, आज हमारा दिमाग बहुत खराब है। बियाह ना करता है तो बोलत काहे के यहाँ? हाँ? काहे को बोलत अरे है? कहाँ नहीं, छोटकऊ खातिर हम। तू रह जा, परेशान हो गया। हना ले पैंटवा। का करी पैंटवा हम? अबे तक हलबुलान रहा है। कैंसिल। न जाएंगे अब। ए जौन तोहार पूत हाँ, हमार कुल मरिहे इज्जत लइ लेइहें, एकदम बेइज्जती हमार बिना करवाए समाज में, कतो हमका मुँह देखावे लाए नहीं छोड़े, हरामखोर। समझ गयू? कहत बा अब हम बियाह न करब, लड़की देखे न जाब। का भैया, ऐसे कतो होत है? नाहीं, बियाह ना करब हम। अम्मा, बियाह हम ना करब तो ना करब। प्रताप करवा दे हमरे संगती पे, चल जे। अरे बड़वार तू है, प्रताप है। कौनो दिक्कत ना है माई, जानती है, कराओ बियाह इनके बताई। ए, रह जइहें रंडुआ जीवन भे का, बताए देत ही, केहू का आउबो करे तबो हम नहकार देब। अब केहू अब आए ना, केहू आए ना तोहार बियाह करे। माई, जरूरतो ना केहू के आवे के। हाँ। तू हमारा बे, का करबे, उनका मारबे? हमका कहता मारे क्या? तो वो मरिहे, तू मरबे? हम कहाँ कहती मारे क्या? हाँ। अबहीं ही कचर देब ना, तो सारी तोहार चर्बी झर जाए। अबे तू हमसे बरियार ना भा। हमसे पूछ के तू हमारा रिश्ता करत रहा, हाँ? तोहका का कहे रे? का कहे हम तोहका? जबरदस्ती हुआँ हाँ कराए रहा तू। जबरदस्ती हाँ करे, काहे मेरे हाँ कहे? तो तोहार इज्जत हुआँ बचाए हम। इज्जत तू अबहीं खूब बनवत गया हमार। वही तो हाँ कइले है, अब कौन इज्जत बनवत है तू उनके? हम माई लाई के जा, एका पैंटी पैंटा ना भाई, देब तुहूँ दुई तमाचा। भाग जा हियाँ से, हरामखोर। और एका कह दिहू का हमरे सामने अब जिन परे, एका जान लिहू, बस ये इतना हम बता देते हैं। जा, जहाँ जात हो, अपन मनमानी है, जाए। दिमाग खराब। तै का? आय? तै कहाँ देखे यहाँ रे लड़की? तै कहाँ देखे यहाँ? अरे, वो अब बताओ। पढ़त रही साथे हमरे। साथे पढ़त रही, बियाह कइ लेबे? जस कहा। अरे, कुछ इज्जतिया बा कि सब घोर के सबके पी लेहे? हाँ, हमका एकदम से लीपई बरे पैदा भा हा रे तोन्हन। अरे, त का कइ लेहे, यही वे कहता तो वही। शरम ना लाग कहत तोहरे? लाग हल्का बस, तनिक। आ हमका कतो काने में हमरे सुनाई गया, कतो कतो केहू से जौन ते ई सब तोहार टाँका भिड़ा बा या कौनो ओस बात हमरे काने में आज जान लेहा, हम फिर एकदम से सब बेकार कइ देब, बच्चा जिंदगी बर्बाद कइ देब, एका जान लेहा। होश में रहा। जने इहे करे के उतरा है, वो इज्जत लेहन तुहू ले। ना करब फिर ना। तो जहाँ कहा तहाँ वहीं कइ ले। अब दूसरे के गले क हड्डी, हम अपने गले काहे डाली? हैं, ओका बरे गले क हड्डी होइ गए इनके। और जौन कहाँ देखे आ, उ गले क हड्डी न होए। कहाँ कराइन जात ही, मन्नत करता है। हमहू रहे है बेटवा, पूछ ला माई से, कतो जौन त हमका केहू कह ना सकत रहा कि कतो केहू यहर वहर। हमारा बेटवा रहे। हाँ। काहे हड़बड़ात हा फिर? हड़बड़ात हा, उमर भय है, बियाह गमन कइ दें, तू सबे आपन खा कमा। जइहें भोगिहें सब, का करे के है, जात ही हम, अब हमारा दिमाग खराब हो गया है, समझ गए कि नहीं? कहाँ तक जाबे? कहाँ तक जाई रे? हद तो वहाँ जात ही। बताओ तहिन, बताओ कहाँ तक जाई? अरे हम सोची जाबे हम कभी। सबके मति मारी है। मति ना मारी है, सब बौराई गया, हाँ, इनके दोनों जने के मति मारी है। लड़किया ठीक ठाक है, गोर है, न्याय। अब का करबे, जब कराइन के नाम तो, तोका लड़किया गोर से करिया से का लेना देना है? 100 लड़की में एक लड़की बा। कइ ले तहिन, कइ ले, इज्जतिया तो बच जाए। और बहिन यहाँ हो? अरे से भगवान, इन्हन हमका मरिए पगलवा दी। 100 लड़की मतलब देखे सुने में सभ्य बा, सुशील बा, गुणवती बा, रूपवती बा, सारा गुण ओकरे अंदर बा, खानदानी है। ओस लड़की दिए हेरे न मिले। ए जौन डाढ़ा रखाए घूमत अहाँ सधुआई चक्कर में ना, और इनके सारा भूत उतर जाए। 2 महीना रुक जा, 2 महीना जौन चार ठे साधु आवत हैं, उनके साथे रह रहना, यह सब सिखात अहाँ। ठीक हो, सेट करावा फिर। अब कुछ ना, अब हुआँ से ना होई बियाह। हाँ। ना, अब हुआँ से बियाह ना होई। होई गे।